ओ काका, जय राम। अरे भैया, कहाँ भैया है? अरे काका, नाई जानो, कुल बहुत बवाले में बाझ गए, बड़ा दिक्कत है भैया। कल्हिया होई गए, मेहररुआ से बोलौली तो हम सजवक सोचन कि लाओ, का बोलते, चला जाई कहूँ अरदेस परदेस, चार पैसा कमाई। अच्छा, हाँ। अब हमरे दिमाग के मार कि लाओ लखनऊ चला जाई, नजदीक शहर है। नजदीक रहा भैया। अब गएन, भाड़ो किरावा नाई रहा। एक बोरा गोहूँ बेचे, ओकरे बाद में टिकट कटाएन, चला गएन लखनऊ। हाँ भैया। अब पैसा जौन रहा तौन खर्च होई गए। अब हमरे भूख लाग रहा है काका। हाँ भैया। अब सोचन कहूँ खाए मिल जात तो ठीक रहा। अब गएन तो ये लंगर बटत रहा, तो खाली इतने कहे के रहा है। हाँ, तो इतने कहे के रहा है कि जय बजरंग बली। हाँ भाई। तो हम भुखान रहन काका, तो हम चार पाँच दाई कहन, "जय बजरंग बली, जय बजरंग बली," तो पाँच छह प्लेट पाई गएन खाए। तब तो अब खाए लिहन। अब खाए लिहन तो कुछ देर के बाद हमरे लेटरिन के कुछ सक्का लाग। नटैया भर। और जब हमरे सक्का लाग तो हम कहन, अब लेटरिन करे कहाँ जाई? हाँ भैया। अब लेटरिन करे करती है, इन्हें पूछन कि भैया हो, कहूँ लेटरिन के सुविधा है? हाँ भाई, पूछ। तो कहन कि भैया चला जाओ, वहाँ दे सामने लेटरिन घर बना है। तो गएन तो इन्हें दादा बैठा रहे। तो हम कहन, दादा, यहाँ कहूँ लेटरिन करे के सुविधा है? कहन, हाँ भैया, सामने यह बना है, यही में चला जाओ। अब गएन तो हमें कहियो परदेस गए नहीं रहन काका। हाँ भाई, जब अब गएन तो देखेन हमें टाइल वाइल कुल लाग रहा है, खूब बढ़िया चिक्कन रहा है, वीआईपी में रहा। अब वो में कहन, अगर यहाँ कहूँ अब कई दी लेटरिन या तो केउ बोले ना। अब ओकरे बाद में हम कहन, अब का करिए, फिर कुल नुकसान होई जाई, टाइल वाइल लाग है। तो जब अंगोछा लिए रहन, अब वही कहन, लाओ अंगोछवा बिछाई के, अब कई ले, ओकरे बाद में कमो होई जाई। कमो हो जाई। अब जब कई लिहन तो हम कहन, अब का उठाए के जब गठियाएन तो कहन के अगर लइके सुबेरवे निकरब अब घरा में से। तो यह दादा कहिए कि का गठिया के लइके जात हो? तो हम सही बात है तो भैया। हमें मक्का खुला रहा काका। हाँ, वो जंगला रहा। तो हम सोचेन अब निकले ठीक है कि हम मक्कवा कहीं बाहर दी देखिन पई है। देखी ना पाए। अब वो हम ध्यान ना दिहन, पंखा ऊपर लाग रहा। अब वो चलत रहा गनगनाहटी। अब बहायन बस उ मक्कवा के बजाय गए, पंखवा में बाझ गए। अब जितने स्पीड में चलत रहा, उतने स्पीड में मार कुल देवलिया भरे डिजाइन, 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 डिजाइन बनाई दिहिस। अब हम सोचेन का करी। अब दादा जब पल्ला खोलेन, अब खोले के बाद में निकलेन तो दादा देखिन तो कहिन कि सरवा कौन मेर लेटरिन किहिस कि पूरा देवलिया भरे डिजाइन, डिजाइन बनाई दिहिस। हाँ, हाँ भाई। तो कहिन ऐसन है भैया, जैसे अब की किया लेटरिनिया डिजाइनिया बनायो है, वैसे का बोलते एक दाई और कई के देखाओ। तो हम कहन कि अब तो बाझ गए। अब बाझ गए। तो हम कहन दादा ऐसन है, कि जवन खाए पी रहे रहन, वो सब खराब होई गया, फिर से खाए खाए तब बरपटिन अब वहाँ से भागेन। अब भागा वहाँ से जान लियो कि अब हम कहन अब हम परदेस नाई रहब दादा।